कहे तोहरे रख तो लाज शरम बा, हमार तो मना कहत है, तोहऊ के रेती देई अब भाई हम। तू हमार का, हेलो, का भा, तबीयत खराब बा? ए बिटिया, जब से तोहार बियाह के, तब से तोहार तबीयते खराब रहत है। ए, दवाई वाई कराई ले ना। दवाई नहीं करावत हो? ए, कायदा करा दे दवाई दुवाई है, ठीक हो जाए। अच्छे। तब, अरे, कुल बाजार मिले न तो है यहाँ। का ना मिले? अच्छा, चला देखी है, एक पड़ोसी के पेड़ से बा यही ठियन, बाकी केहू के लगा जाए ना देते, वो बड़े बहुत झड़ाऊ बाटे है। ते अच्छा, ठीक बाटे है, चली देखी है। भाई, हम थोड़ा चोरी करब तोहरे नाते ही है। अच्छे, चला ठीक बाटे है। अच्छे, चला ठीक बाटे है, व्यवस्था करत है, ये देखी हम। अच्छा, चली देखी, पेड़वा देखात बाटे इहे, बाकी चली देखी, केहू देखात नाहीं दुआरो वरवा। देखात नाहीं न केहू, केहू नाहीं देखात है। अरे हँसियो बा, ले ले हँसिया तब चोराई ले, नाहीं तो वहाँ देख ले तो झगड़ा कर ले हमसे ही है। चल, चल देख ले होई तो। बा का? के देखात नाहीं है। बा एक खेत। बा, बाकी देखात नाहीं ना केहू ना। केहू देखात नाहीं। देख ले, फिर जाए। केहू देखात नाहीं। ये बा। ये बात आउ है। ये काट ले का। क्यों रे? चुराई ले, तब। अरे, हे के है वो? अरे, हे, हे, बहिनी, हे, का लिए है वो? कुछ का नहीं हो? बहिनी, कुछ अरे, नहीं लिए। अरे, बाहर आओ। का हो? का भा? अरे, हमरे केलवा फुलवा, अरे, केलवा तो हमार फुलान रहा। अरे, हे, कहाँ हो? का लिए हो? आई देखावा अरे, ता। बैगन लिए है इधर। बैगन ले हो, खोलतो काहे देखावा ऐसे? अरे, मोरी माई हो, तू केतनी तू चोट्टिन बाऊ बहिनी, आ? का रच के घरे के मनई ना रही, तू अबू केला के फूल काट ले जाबू, तोहरे घरे के सब लोग आने भुतान रहत है। ए बहिनी, तो का फेंक दू तू? केला त हमार मारू एकदम नाश कई दहु तू। का नाश कई दी है तब तोहार? इतना फूल लेत रहा केला हमार, हम सोची के काट के ले जाता, के काट के ले जाता। और तू एहर आऊ हसुआ, और हौ दरेती हसुआ पाए हौ, दरेती हसुआ पाए, तोहरे रख तो लाज शरम बा। हमार तो मना कहत है, तोहऊ के रेती दे। तू हमार का ले दूंगा? हमार हसुआ तो हम और जाई। तोहर बेटवा इतना सीधा साधा, तू कैसन होइ गया हो खरबोटन के माई? आ? अरे कैसन होइ गए, कैसे? अब तू बताओ, फूल काट ले जाओ, चार केला और फुलान रहा, एको फूल हमार बचत ना है। अरे, हमरे ना काटे रहे। तू एकदम से चोट्टी नहीं होइ गई है। अरे, चुप रह तू। आज ये कैसे, कैसे अगुआ के तो तू कैसे, कैसे? आ तोहर बेटवा मोहनिया रहे, हम ऐसे रेत नहीं आई, तोहऊ के समझो, तोहर चोट्टी नहीं जात ना, तू कितनी चोट्टी न हऊ बतावा, केला फुलान होत, कितना केला भाव होत, हम सब खाइत ना, लड़किया पड़िया ना, इहन खाई भी ना। अच्छा भैया। अब के तोहरे घर रोज भुतान रहत है? रोज ओझा बाई आवत रही, भू भू करत रही। कौन ओझा के भुतान भो? हाँ? के भुतान बा तोहरे घर? तो हम बताई काहे हम? काहे ना बताबू, खाली चोरावे बिन। चला उहो दूसरा उहो तोड़ी ला। यहाँ आवा पहिले, हरिया। अरे छोड़ अरे तो। हरिया, आउ तू पहिले। यहाँ एक फूल रहा, ये एक फूल रहा, काले काटा बा, के काटे से? अरे हम ना काटे रही। और के काटे से? तू झूठ के काटे से? हमें का पता? तोहरे करतब हो या तोहरे पतोहू करतब हो? हमार पतोह यहाँ जैसे तू चोट्टिन वैसे तोहर पतोह चोट्टिन। सास पतोह चोट्टिन नहीं हऊ, मारत हऊ, एकदम नाश कर देत हऊ, ओरवा बिरवा कुल नोच ले जात हऊ। हला पर हसुआ ससुआ लेके जा। हमार नाश कर दो। चला भाई, हमहू आवत है। जा, आवा के भार हमें तू। केलवा फुलवा जा ले जौन काटे हउआ। तो का, अब का करब लेके? नहीं ले ले। अब तब तो मारे मार नाश खड़ी रहा, बैठा, यहीं बैठा, बैठा तू। बैठ, तू काहे ने? तुम्हारा का झोल खा के तोड़ी नहीं। अब खा लिया इसे। हला, खा फुलवा ले जा, हे बुढ़िया, रुक रे। ये मारा था हमार केला कुल उजा ही आवत हौ, ला, ला, अचरम ला, तोपे रहू ना, ला। भगवान करन जितना भूत पड़त ओकर दुगना तिगुना ही केला फुलो मावे, जा, जा उतरवाई लू। आऊ जी ना आज के बाद ना गोड़वा धइके ना रेत नहीं आई तहर जवन हौ। देखी एक्के काटिन की और काटी है माई हमार, बतावा आई कुल हमार तोरवा बिरवा उजार के चली गई। इतना केरा फुरान रहा, अब पता नहीं कवन ओझा पंडित आजकल के भाहन कहीं जा, हाँ फुलवा काटे आवा केलवा के, कतौ खसी भेड़ा मुर्गा रेती ही, अब वही अपने बेटवा बिटिया के संगे रेतात है, तब अरे बाप रे, रोवे लगी चार गो। अरे मोरी माई हो, यहाँ देखा, ई कमाल देखा बुढ़िया के। जा बूढ़ा माई, तू जस बाऊ बनी रहा। बतावा, केला इतना बढ़िया फरब, ओकर घारे तोड़ी ले गई, ओकर फूल तोड़ी ले गई। अब बतावा, नीचे होते लटकत पतन केतना केला ई फरत। अरे मोरे बाप रे, बतावा, 10 ठी रहा, एक माला देखात बाटइ। और त हमार केलवा ही नाई देखात। इहो फुलवा काट ले गई बाटइ। अरे एकरे घरा केतना कुल भुतान हैं, कुल के मुड़िये मसक ले गई, बतावा। जा तुही कुल सराप पड़े बूढ़ा। राने पड़ोसे इतना केला, इतना केला बाटइ, हाँ, फलाने 10 पेड़ बाटइ, लेकिन ई जवन बुढ़िया बा रुघुरी ने, इहे हमरे केला देखात है। सोचत है घरे केहू मनसेधू बायन ना, जाब रेत के लइके चली आई। जा आज लइके डाक जाऊ, दोबारा आव तब तोसी मिली हम। ना तो है घिसर घिसर मारे बूढ़ा ना कहे का रहू। इतनी हरामी बुढ़िया बाटइ बतावा। इतना केला रहा, लड़किया खातेन, सियाना खातेन, इतना सब खातेन, लेकिन केला हमार चुकत ना, सब अघाई के खातेन, बल भर खातेन। लेकिन ई बुढ़िया सत्यानाश कई देहे। बतावा, इतना बढ़िया केला हम लियाए रहे, बनारस से लगाए रहे कुल केला के पेड़। इतना बढ़िया बढ़िया केला, छोटका केला रहा, इतना मोट मोट होत रहा।